वो। उठी ना, घर गरमात है। सही बात हो, तो गरमावे करी। कहाँ रहे हो? बस ऐसे चला रहे, थोड़े काम रहा। अच्छा, अच्छा। तो कहिया आए हो ससुराल से? अरे, चौथे रोजिया तो आए ना। तो हम कल जाई बिगाड़ू से मिल ली और कहूँ अगर जुगाड़ होत तो दो चार आदमी करवाए देतो, काहे से कमवा बहुत ज्यादा होइ गया यार। और लड़के वालन का हाल चाल ठीक है? सब ठीक है। अच्छा, अच्छा। आदमी चाह रहा हुआ पियो पियो कमवा में, जनता है कि हुआँ इतना ठेका ले लिया ना, आदमी ना अटाई पाई थे यार। तो कै मनई चाही? बस ज्यादा ना, दो आदमी मिल जाते और चार ठो और फिटियाए हैं। अच्छा, अच्छा। तो गाँव में तो है हो लड़के का। है? दो तीन मिला है। तब चलो भैया, तब बतिया कराई दियो। बतिया कराई दी, चलो, और अपन चला जाए तोहरे साथ। मगर यह है कि नात बात हमहू घरे रहित है। और कोनो काम काज ऐसा ही है नहीं हम। अच्छा। ऐसा ही सत्यारा घूमित है। हाँ, हाँ। तो कुछ खर्चा उर्चा हमहू का ध्यान रखे रहे। अच्छा, चलो, तू बतिया करा, 1000-2000 तोहूँ दे दे भाई। हाँ भैया, हाँ भाई। लेकिन आदमी चला जाए भाई, आदमी बढ़िया चला जाए हो। हाँ, दरुआ सरबिया ना रहे। सरियारी में नहीं है। ठीक है, आप तो बैठो, गाड़ी पास चली। चली? हाँ, बैठो। चलो, बतिया कराई दी, लागे मजबूत रहे। चलो, चलो। बढ़िया आदमी कहो भैया, दवाई दियो। ठीक ठाक बनाई है हो। ठीक। यह घर हो, रुको। यह हुआ है? आओ। जय राम चिरौंजी काका। जय राम, जय राम। और का हाल चाल? आओ भैया। बढ़िया, ठीक है। आओ तोहरे भैया। लगा आए ना। बैठो भैया, बैठो। बैठो ऐसी। बैठी था। आए ना, ई कहा है हाँ, बताओ। कि ना हो तो लड़कन का भेज देओ, परदेसवे चला जाए। तो भैया, हम घर का कमवा के करी? अरे, तो यही चक्की में तीन जने बाझा मरत हो, का फायदा निकलत है भाई? हाँ, वो तोहरो कहा वाली बतिया। इन्हें लड़कन का परदेस भेज देओ। हाँ। 10 रुपया बाहर से कमा के दे हैं, 10 रुपया चक्की में आई। हाँ। और जौन है आराम से तमाम पैसा पैसा हो जाए। तो लड़कन से सलाहवा ले ली तो भेज दी भैया। ये नात बात हमार। अच्छा। इनका नाम बिलान दास है। अच्छा, इनका नाम बिलान दास है। हाँ। लड़का तार मुँह कौने शहर ले जाबो भैया? ये पूना रहत है। अच्छा, पूना। हाँ, बहुत लंबा कारोबार है वहाँ। अच्छा। हाँ। वहाँ हमार बहुत बड़ा पीओपी का पूरा चलत है। हाँ। हमर दुइ आदमी काम रहा तो आयन पूछेन तो कहिन कि चलो भैया गउँवा में यहाँ बात कराई दी। तो अच्छा। लड़को तोहरे जइहैं? हाँ, लड़को में दुइ लड़के हैं भैया। तब का हो, दुनो जने चला। वो ठीक है। तब? का करे दूसरे खेरे के रहे? हाँ, और का, कौन लड़का कहाँ है? एको लड़का वैसे बैठा है, बलाई थे घर में यहाँ। हाँ भैया। और सेठ का हाल? ठीक है। यह लड़का हुआ है? भाई छोट है भैया, और 1 साल के ही लड़का बड़ा है। नहीं, देखन तो कई मेर का दिखाई पड़त है। नहीं तो 1 साल के भैया छोट बड़ा है वो। अच्छा, अच्छा। कि जुड़वा तो नहीं? नहीं, जुड़वा ना है। नहीं तो 18 सलिया पूरा है ना, हाँ, पूरे भैया, एकदम देखन ना, मोछिया दढ़िया एकदम टन्नुआ है। हाँ, नहीं, नाबालिग रहते तो गांड मार उठाते हुआ। हाँ, वो सुने में आवत है कि पकड़ ले जाता। पकड़ ले जाते। तो परदेस वरदेस गए हो कबो कि नाहीं भैया? एक चक्कर गए रहे तो सेठ लोग भैया बहुत परेशान करे हैं। और प्लास्टर कमवा जाना था? बिल्कुल। प्लास्टर का ना है हो रिश्तेदार, पीओपी का है। तू हो जौन बात करा तो पीओपी प्लास्टर अलग चीज है। दुई मेर होता। हाँ। बड़का लड़का पूछो भैया। हम तो करते हैं। तू करत हो? तब का बहुत एको चक्कर गयो रहा? तीन चक्कर। अच्छा, तीन चक्कर, तो तू आधा मिस्त्री होबो। पूरा हन कि आधा हन? अच्छा, ठीक है, तो तहार पगार दूसर लगाई दिया। और वो एने सुखवा है, तो उनका दूसर लगाई दिया भाई। हाँ। तो चलो ठीक है, और का तब कौन चीज है? बस और का, अब दुई जन का चाह रहा। हाँ। हाँ। और दोनों जने होई गए। और अगर बस परसों ही जाए के भैया। परसों जाए के? हाँ। तो भैया खर्चा बर्चा दे दे, लड़कन का कपड़ा वपड़ा ले दे यार, कपड़ा वपड़ा ना है मेरे लड़कन के। तो कितना दे दी? दे दियो भैया, 5-5 हजार कह दियो लड़कन के। 5-5 हजार? हाँ, 5-5, जैसे दोनों खत्ती ले दी भैया। अच्छा। ये महंगाई जमाना में 5-5 हजार का हुआ भैया? दे दियो रिश्तेदार ना। हाँ, दे दी। तो मैं बतवा के रहा तू से। बतवा। अरे भाई, इसे उठो। ये बताओ कि जैसे दई दी 5-5 हजार, तो गारंटी है चला जइहैं ना, कुल बड़ा फ्रॉड होते हो। अरे हम हन नहीं हो। तो तहार फुल गारंटी। बिल्कुल, तू चिंता ना करो। तब का, तब हम हाँ। टेंशन है। देओ। तो भैया, गूगल पे वो क्यों चलावत है? हाँ, वो बड़का लड़का चलावत है। लियो। अरे, अखियम हमको देबे रे। यार, बहुत जल्दी दीस भाई। इसके अलावा उसको ना आन के कहते, बहुत तेज लड़का है यार, कमो ऐसे करी बढ़िया। ना भैया, वो चक्की उक्की चलावे जाते तब पैसा आवत है ना, तो वो लड़का हरदम डीपिया लगाए रहते, बस ऐसे दिखाई देते, बस वही डाल देते हैं। अच्छा, अच्छा, हे, हाँ। इन्हों डालो, डालो, पहले डालो। अरे का यार, सौ करी नौवा? आधा है, कुछ हमें गड़बड़। अब नौवा का वही स्कैनर देखते ना, विजय जैसे वाला ही। हाँ, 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 हेलो, पकड़ो। देख ले भैया, मैसेजवा आइ गा कि नहीं? जीरो और बढ़ा दियो। चुप रहा ना, अब यार देखा थोड़ा, कहते जीरो और बढ़ा दियो भाई। एक लपोटा मारम ना, बात हो, मुड़े चढ़ा लिया था। लियो भैया, गवा देखो यार। वो लड़का को दिखाओ भैया, वो पढ़े लिखे, हम नहीं जानी तो। पहुँच गए 5000। पाँच ना, 10 देने, ये काम ना करो, दो दो जन का देने। गाड़ मार ली है तहारी। तब ठीक है भैया, आप जाने रहो। ठीक है भैया, ठीक है। परसों एकदम पक्का। ठीक है, तब जाइत है ना। ठीक है। परसों जौन है ना, तू ही फोन मिलाइबे और जौन है अपन सब व्यवस्था तहारे जिम्मेदारी है। ठीक है भैया। आई जना जब ना कि अपन संभर हो जाओ, कपड़ा लत्ता पहिर के बैग सैग ले लियो, अपन निकल जाओ। चश्मा दे दियो यार। दे दियो यार, दे। अरे दे दो। अरे तू तो ले लियो दूसरे। दे दो भैया, अपना पैसा है तोरे यार। दे दो, अरे सेठ मनई हो, ले लियो दूसरा। दे दो, लड़के हो, हो जबान ना काटो। चलो ठीक है, अच्छा तो भैया जाओ। ठीक, ठीक। ठीक है। जाइत है तब भैया। ठीक है, ठीक है। हे भैया, एक ठो चाय पियाओ तो। और भाई, का हाल है? बढ़िया है, अपने बताओ। ठीक है। कौने गाँव रहा तो कुछ चिन्हित है तुम्हें हो? दिन बैठक पुरवा रही था। अच्छा, अच्छा, हाँ। देखे ना तुम्हें दुई बाजी, यही से जुटते चिन्ह गए। नहीं, आवा जावा करी थे ना, असल में पीओपी ठेकेदार तो है गए ना। अच्छा। हाँ, तो ठेका उका ली थे पीओपी कमवा। हाँ। हाँ, तो वही हेरत रहन मनई। मनई हेरत रहे? हाँ। तो मनई तो हमरे संपर्क में है हो। है? हाँ। तो बात करा दियो। कै मनई चाहिए? अरे मिल जाए, दो चार जने मिल जाए, जे मिल जाए। दो ही मनई है मेरे संपर्क में। तो चलो मिला दो उनसे। चलो मिला दी, धाँ धाँ, ऐसे 5000 रुपया लिए दोनों मनई मन के। 5000 लेबो? हाँ, भेजाई। चलो 5000 लियो यार। पक्का? हाँ, बहुत काम है। दे देबो? दे दिया। चलो। चलो। यही लागे तोहार काम कराए दी, चलो। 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 लौट के आओ तब चाह पानी पियाओ जाओ, पियाओ हमें। ठीक है। हाँ, घुमाओ। बैठो। रोको ही। खड़ियाए दे। यह हुए? यह घरा हुए। देखात नाहीं है हो, कहाँ गए कुल? गोहराओ। बैठो, गोहराई था। हाँ हो चिरौजी काका। हाँ भैया। का करत हो घरम? बैठा रहन भैया, बड़ा गर्मी है, का करी? लइटिया है का? हाँ, ई कल्हिया जाग रहा तो तू आ जाए, कैसे चला आओ? अरे बैठो, बताई थे का माजरा है। बताओ भैया। ये के हुआ से? अरे भाई, बिगाड़ू चच्चा, ये के हुआ? ये हुए सेठ। इन्हों हुए? हाँ, अच्छा। गाँव बगलिया हुए। हाँ। हाँ, और बहुत बढ़िया सेठ हैं। हाँ, तो? हाँ, और जवन वो जौन है कल्हिया जेकर नात बात कल आए ना, हाँ, हाँ। उनके यहाँ कैंसिल कर दो। ठीक है भैया, वो पैसा वैसा दे गए रहा। पैसा दे के रहा? तब यार। अरे तो पैसा दे के रहा, जब लड़के कमा के दे हैं तो हमें घुमाए दियो तू। बस बात खत्म हो जाई। और हिनके यहाँ भेज दियो भैया, और यहाँ हमसे वही कहिन कि 400 रुपया देबे, हाँ। और जौन है सुख सुविधा बढ़िया देबे। अरे यार, तब वो तब हम पैसा नहीं वैसा क्या जाब? ये नहीं है जाबो? हाँ। और खाए पिए में यकीन मानो बहुत इंतजाम से खवावत हैं भैया। खाए पिए कौनो टेंशन नाहीं रही, मुर्गा मछरी हफ्ता में तीन चक्कर मिली। हाँ। हाँ। तो भैया, वो ई सब पैसवा दे गए रहा, वो टिकट उकट ना निकाल लिहिस हुए। आखिर हमरे जिम्मेदारी तो दी रहा। हाँ। तब तू काहे हैरान हो भाई? हमसे आई कही जौन काहे खोई, वो हमार नात बात हम डील कर लिया मामला। अच्छा, तब ठीक है भैया, हाँ। तब नहीं से तो तब आज ही चला जाओ। आज ही ठीक रही हो? हाँ, आज ही फ्लाइट का टिकट मार के सबे चला जाए। फ्लाइट रे? तब चलो। अरे नहीं क्या चला जाए, नहीं क्या जाओ। हाँ। इनका यहाँ नहीं जावे, नहीं क्या जावे। अरे जहाजो फ्री में बैठ लेबो। हाँ, पैसा सेठ के और उड़ो आराम से। तब लई जाओ भैया, आज ही लेकिन जाओ। आज ही भेज दी। लेकिन बेंगलोर चले के, बेंगलोर का फ्लाइट के टिकट निकाले हन। तब निकाले हो तो लइके जाओ लड़कन का, लेकिन हाँ, तो आज ही चलो। जाओ। जैसे कि कल्हिया ओका लई, ऊ आई जाई, तब का कहबे हम? ओका हम डील कर लिया मामला, तू काहे हैरान हो? नमवा जस तहारे वह तो नाहीं करत हो। हाँ, बिगाड़ू तहार ना को बिगाड़त तो ना है भैया। अरे काका, तू ही बिगाड़े के रह गयो, हम ना जान पाई थे। घर के गाँव में नहीं हो। फंसा के मार डारब। तब जू सब तो चलो, काहे देर के यहाँ? अगर हम तोहे बझेबे तो तू हम भाग जाब गाँव छोड़ के। चलो, छोड़ो। है तुम्हें विश्वास? ठीक। जाओ, जाते तब, जा भैया, जा भैया, बैग वाले आओ, जा। जाओ, झट दे जाओ। एक बात जाने रहो सेठ, कौनो चीज का फर्क ना हो पाओ। अरे, कौनो चीज के टेंशन ना रही, पहुंचे जा भैया, जाओ। तो वो तय हो गूगल में पैसा हो तो वो वाला हमार कह दियो। तो बाबा भेज देते ना। अब वो ना, वादा वाला काम ना ठीक हो। कौन वाला? तो हमारा इसी आओ, एक ठो बात दोसर बात हुए। कौन बात? अरे, वो वाला पैसा वाला नहीं लियो, नहीं तो वो बहुत मारी कहूँ आए तो। तो हमरे मुँह पे डाल दिहो। अच्छा, ठीक है, हाँ, हम सामान लेब, नात बात हो, सारे के रुपया ना देब, घुमाए का अपन कारोबार करबे। हाँ। वो देखा जाए। ठेकेदार ना ही मेरे बताओ कि ओसे पैसा वैसा ले। कुछ ना हो, सांस ना लेबे, मने यही हम लान है, उगला ना तो हम बताइबे ना, इतना बड़ा गंवार है ना। ठीक है, तब जाओ। चलो भाई। लाओ हो, हमारा वाला कर दियो। लाओ बताओ, स्कैनरवा दियो। मार दियो। बाकी रहे इनका का? बाकी ना रहे, वो ना बात कर। पैसा काम रहा ना, तो हम कहते रिश्तेदार का देगा। अच्छा, अच्छा। तो ठीक है, चले। ठीक है, जाओ तुम। चलो। जाओ। चलो तब जाओ, जाते हैं। जाओ। जाओ। हाँ भैया, सही, सही। जाओ, जाओ, जाओ भैया, जाओ, जाओ, जाओ। ई का हो, क्यों दिखाई नहीं परत है? चिरौजी, ओ चिरौजी, कहाँ रहे हो भैया? अरे हे भैया, घर में रहन, बहुत गर्मी रहा। अच्छा, अच्छा, तो लड़का तैयार है? लड़का तो कल ही लेके गए बिगाड़ू हो। कल ही लेके गए? तब कल ही बिगड़ुआ लेके चला गए। अरे यार, तो भैया हमरे वहीं जाए रहा बाबू। तो भैया बिगड़ुआ कहीं तो नहीं, लेकिन केहू का और दूसरे बुलाए लेके आए रहा और नहीं सथवा लेके चला गए हो। कोनो सेठ वेठ तो नाहीं रहा? सेठ है रहा हो। या तरा बड़ा यार दगाबाज निकरा। तो एक काम करो भैया, हमार पैसवा दे दियो। तो पैसा वैसा वह बिगड़ुआ लाई गया कुल। कहूँ बगियो मिली जाए, मिल लियो उसे। अब्बा जाए के बिगाड़ू के हम मुँहमा मूत मारी था। सारे यतरा हरामी रिश्तेदार होई के गए, बताई था, फिर आई थे लौट के तब बताई था। का हो, यह का करत हो? अरे है, आए रहा सरियो फोन। केकर फोन आए रहा? सरियवा का तो है बतुआ। सरिया उरिया खताओ, ये बताओ पहले कि आदमी हो हमार कहाँ गए? आदमी हो कहाँ गए? तब और का? घरा चलो, आदमी तो जौन है, आदमी है तो कहाँ गए आदमी है? अरे घरा का चली यार, घरा गए न हो, कहते कि वो कुल गए, बिगाड़ू भेजवा दिन दूसरे के साथ ही। बिगाड़ू भेजवा दिन? तब और का? कौन सार कह रहा बिगाड़ू भेजवा दिन? अरे यार, वही चिरौजिया कह रहा, जौने के लड़का वही रहे। वो कह रहा? हाँ, चलो पुछाई, बैठो, आओ गाड़ी। हम ओकरे घरे ना जाब, झगड़ा होइगा सझवा के। झगड़ा होइगा? हाँ। तू सारे तरह बड़ा दोगला निकलो रिश्तेदार। ओकरे लेके आओ, चाहे तू ओकरे घरे का करे चला जाओ। अरे यार, तो हमें ले जाए रहा यार, तो आज तो हम जाई ना। अरे तो तू हमसे मिलते हो कि चलो जौन हाथ में इनका कई चक्कर फोन मिलाए हैं, जब तार स्विच ऑफ, स्विच ऑफ बताओ। तब जब नाई लाइटिया रहा, तब कहाँ ले गले में खोस ली, चार्ज हो जाए? तू बहुत बड़ा चूतिया आदमी हो यार, ये के काम करे, हमारा पैसा लाओ भैया। क्या पैसा लाई? जो पैसवा दिया ना यार, 10,000। 10,000 दिया रहा? तब? हमें दिया रहा 10,000? अरे वो नहीं दिया ना, तो वो कहिन कि ले गए बिगाड़ू, 10,000 ले गए। वो बिगाड़ू उगाड़ू ना लाए है पैसवा, और वो पैसवा जौन दिया रहा, अगर आदमी ना होइहैं, चला गए होइहैं, तो पैसा हमसे ले लिहो। तो आदमी गए भैया, हम पता लगाए, आदमी गए, पैसा हमार दियो, तू ही लेके आए हो, प्रूफ दिखाओ रहा, भेजवाए हो अपने गूगल पे में हिस्ट्री दिखाई सी। तो ले लिहो पैसा, हम ही ले लिहो। अरे तो कब ले लियो यार? जिम्मेदार है ना, हम पैसा दे दिया तू है। जिम्मेदार नहीं लड़वा रहे हो, जिम्मेदार का रहे हो? जिम्मेदार रहो, दूसरे के साथे भेजवा दियो जानबूझ के। अरे भैया, हम नाय भेजान है, तनी यकीन करबो। अरे यार, पकड़ कलरिया उठा के बहाई देबो, बस छितरा जब ना विश्वास कर लियो कि तू ही भेजवायो। देखो ना बात, तोहरे पास पैसा है, दबंगई ना करो। दबंगई ना करी तो हमार सारे ते पैसो ले तो ली। मानेन कि वो 10,000 तोहका दिहो रहा। हाँ। 10,000 वो हमें मान लो दे दी, हम उसे ले लिया 10,000। लइके तब दिया भाई तुहें। लिहो तू यार। अच्छा, जान लो, लिहन। हाँ। लिहन। पैसा का? हमें पैसा गरज रहा। हम भैंस ले हरन संझा के। हाँ। भैंस हाँक लाए। अब पैसा दियब तुहें, बेईमानी नाहीं करब, मगर बरखा बाद दे पाए। अरे यार, इतना बड़ा हरामी तो है यार आदमी हो, तू भड़काए दो, ओकरे बाद का तो बरखा बाद पैसा दिया भाई। देखो भाई। भाई, पैसा दे दो ना, FIR हो जाए भाई। अबहीं तक रिश्तेदार, रिश्तेदार कहित है, और नाव लेके कहा, बिलान दास, औकात में रहो, हमरे घरे आए हो, हमें ना बेइज्जत करो। तो हमरे बिगाड़ू,